अरे मोरे माई हो, चहिए पीते का होई गे हमरे? हमरे कुछ समझ नहीं आवत बा। ए, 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 इधर ए, रुक, रुक। अरे बोलबा कुछ? भैया, दू ठी चाय दे दिए तो। अरे दू ठी का करब, एक ठीक ही। अरे हमहू पिए। अब यस कहा। हमरे बहुत टेंशन में तो। अरे राजू, तू बड़ा जरत बा हो। का करा हुआ है, पी लेते, ठंडा होए तो जैसे। अरे तो राजू, चाय जरते पी जात है। जरते पी जात। तो पिए तब। पिए खाइए है। जल्दी पिया। Oh no! जल्दी पिया, मशीन बंद कई का है? अरे मशीन, जा तू चलाओ मशीन, मशीन चलाओ, तोहार काम चलो, तू डायलॉग मरबे कर। जाते हैं, मशीन बंद करे है। मशीन चालू करे गए हैं, पैसे देके मारा मशीन चालू करे, नौटंकी करे। रिश्तेदार न होते तब तोहका बताई, तब का बताई। बहुत खास रिश्तेदार परिया थे ना, ना तोहका बताई थ हम। मारे हैं एकदम बैंक खोले ही, हमार खुदे ना काम चलत बा। कितना भाई हो? 10 रुपया। ला भाई, ये 10 रुपये बचा रहा, काम धाम चलत ना। चला ठीक है। इतना गुस्सा लागत, काम धाम चलत ना बा, रोज ही बैठे रही थी। तनी आज मेहरारू के लगे फोन मिलाई, तनी मूड चेंज करी, बहुत होई नाटक। भाभी जी, भैया का फोन है, उठा लो प्लीज। भाभी जी, भैया का फोन है, उठा लो प्लीज। का हो? का हो, का हो जिन करा, पैसा भेजा। पैसा भेजी? अरे यार, काम धाम चलत न, कहाँ से पैसा भेजी तोहका? पैसा पैसा करे हो। घरो भर बीमार है, दवाई करावे के बा। घर बीमार है तो हम का करी? तोरे कमाई में आग लाग बा, चला आवा घरे, तो कमाई के हम खियाई। घरे चला आई? कमाई गए हैं इतना दिन से। सोचे तनी के मूड फ्रेश हो, मारी तो एकदम दिमागे फ्रेश कर दी हमार। अब की तार मुड़ो ना, दहियो फ्रेश कर दी। चला ठीक बा, रखा। ये नाटक करे ही नहीं। हेलो। रुको, हम ही मिलावत है। काट दे जौन। भैया जी, आपका फोन बज रहा है। अब केस फोन करत है, अपना तुम्हारी जियरा जरा। भैया। हेलो। कान खोल के हमार बात सुन लिहा। काहे फोन करत है? 2 दिन के अंदर में पैसा आ जाए चाही। अगर 2 दिन के अंदर पैसा ना आए, अगर गलती से तू घरे आ गया ना, तोहर 200 करम होई जाए, जान ला। अगर हम मर जाब तो पैसा भेज का करबो, हाँ? अच्छा ठीक है, अब्बे हम व्यवस्था कइके भेजत ही पैसा। पैसा भेजा चाहे जहाँ से भेजा, हम कुछ ना जानी। 1 घंटा बाद फोन करी, ठीक है, पैसा भेजे के बाद। अरे हमरे माई को लागत हम मर जावे। हाँ, राहुल से जाके पैसा ले लू। ठीक बा, भेज दिए, भुलाया जिन। ठीक बाटे। ठीक बा, रखत है। दुर्गा पूजा आए बा, चलते नई साड़ी ले। तब लहराए के नैहरे जा। हे भगवान, का करी सरवा की समझ में ना आवत हमरे। का हो? का है यार? राजू, कहाँ कहाँ हेरत है तोहके हम? तू आए के कोनवा में बैठा है यार। का बात बा? कौन बात बा? कुछ बात ना बाटे। चला तोहें चाय पियाई। हाँ, चला, चाय पी लेवा जाए। का बताई यार, कमवे हमार ना, सेठवा कहत बाटे चला जा घरे या मेहरारू वहीं फोन कइके हड़कावत बा यार, पैसा भेजा। रूम के भाड़ा होइए, खर्चा होइए। तो चला जा घरे ना। अरे घरे जाब तो मरबो करे। कहत पैसा भेजा, हम कुछ ना जानी थी। हम कहे, "ठीक है, भेजत ही पैसे।" का बता। अच्छा, चला, चाय पी जाए। चला। बोलबा? चाह दिया हो। ए राजू, तो बोले देते ना हैं। दे दे, दू चाहिए, दे दो। लाहो चाहिए। लो भैया। वाह हो, चाहिए तो मारा एकदम ठंडवाए रहे है यार। गरमाया ना है का? गरमाए रहे है के। चला ठीक बा। हम पनवा लगवा ली? हाँ, पनवा लगवा ला। जा पनवा लगवा ला। ए, आवत ही लगवा ली। पेटवा में पता नहीं कैसे बड़ा दर्द होत बा। पनवा लेबा? अरे चुप रहा राजू, पान ना टेंशन लेब हम। हाँ, ठीक, ठीक, आओ, आओ, जल्दी से आओ, जल्दी से आओ, तब लोग बैठे थे। भैया ने उनके चाहिए हम डाल दी है बस, ठीक बा? ये मऊ कारखाना में आज आ गए मुंह पे। अरे मोरे माई हो, चाहिए पीते का होई गए हमरे? हमरे कुछ समझ नहीं आवत बा। ए, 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 इधर ए, रुक, रुक। ए। Oh no! ऊपर आ, सरक भाग दिया। अरे मुड़वा फूट गए सरवा, कान का चाहिए मिलवाए दे रहा है। अरे मोर माई हो। मुड़वा फूट गए हमार। का हो? का होई गए? चला। तोहरे देन है कुछ। का हमार देन है? न तो चाय हम तोहार पिए होई, न ऐसन कुछ बहुत। चला दवाई के लिए चली, सब बाद में होत रहे।